राजा बाबू बन के पढ़ाई जइहैं, कोट पैंट खरीद दिहन, लोअर खरीद दिहन, जूता लई दिहन, बैग लई दिहन, कुल महंगा महंगा सामान खरीद दिहे ही अपने लाला नाती की ताईं। अब हमार भैया सज बज के बढ़िया बसे में बैठ के जइहैं पढ़ाई। बिट्टी, हे बिट्टी, अरे हियाँ आ। का बा रे माई? रील बनावत रहे, रील बनाउब भारू कइ दिहो। केथुक ताईं बलाई हो, बतावा। का रे माई, ई बताओ, हमरे बेटउआ के नउआ लिखाए कि नाई लिखाए? अरे बिटिया, जब वही ताईं गई रहन त काहे ना लिखाउब? बड़के स्कूल में नाव लिखाए है भैया के, बढ़िया जौने में 1500 रुपया महीना फीस लागत है, बढ़िया इंग्लिश मीडियम वाले में। हाँ, बढ़िया किहे माई, इंग्लिश मीडियम में नाव लिखाई दे हमरे बेटउआ के। हाँ, नहीं तो भला हमें नाई पढ़ाए रहियो, अपने नतिया के तो अच्छे स्कूल में नाव लिखाई दियो। आ तुहूँ तो पठवती रहन बहिनी, जब पढ़ाई नाई जात रहियो, झोरा लइके हौदम बैठी रहती रहियो दिन भर, अरहरी में जाके लुकाए के बैठी रहती रहियो, तो काव करी? काव करे रे माई, महत्तर बहुत मारत रहे हैं, वही मारा नाई जात रहन पढ़ाई, वही मारा अरहरी में लुकाए के बैठी रहत रहन। चल जाए दे माई, पहले जमाना जौन बीत गया तवन छोड़, अब नवा जमाना आइगा बाटे, अब हमरे बेटवा खूब बढ़िया पढ़ाओ। टेंशन ना लिया बिटिया, नाव लिखाई दे है, और एक महीना के फीस भर दे है, एडमिशन फीस भर दे है, भैया के ताईं कॉपी किताब कुल खरीद दे है, और ड्रेस लाई दे है, जूता लाई दे है, टाई बेल्ट, जाऊ बिहान चली जाऊ भैया के लइके वहीं स्कूले में टाई बेल्ट लाई दिहू। तब माई 100-200 ज्यादा ही देहे, तौने जाई बजरिया में कुछ चाटो चाउमीन खाई ली। अब अतनी दूर जाब तो कुछ बिना खाए पिए चली आउब? अरे बिटिया, लाई लिहू, लाई लिहू, दियब काहे ना? आखिर तू ही हमार तो एक ठो बिटिया है, हमार जान है, हमार परान है, जीव से ज्यादा प्यारा हमार नाती बा। तो तोहरे दोनों जने के न दियब तो केका दियब? ए बिटिया, बजरिया से एक झोरा फल फ्रूट लाए है, हम कहन दइ दी नतियवा खाई लिए थोड़ी के, कहीं खाता ही नाई ना। हने ले, एका खवाई दे और ले जाए के कुल धई ले बक्सा में। अब हे देख, काजू बादाम ले आए है, यहू ले जाए के बक्सा में धई ले। हमरे नतिया खवावा के है, और तुहू खाई लेवा किहो, बाकी ओका मोटकी का, ओकरे गेदहरन का आँखी देखायु ना। हाँ। अरे माई, हमें खाए के मिलते बा, हमरे बेटवा खाए के मिलते बा, हम का करे दूसरे के ताईं परेशान रही? हाँ, नहीं तो अपना काम बनता, भाड़ में जाए जनता। बहिनी, जबले हम भैया खवावत है, एक आध दुई फाँकी खाई लिया और तबले ले जाता झोरा ओरा धई आओ। नहीं कहूँ मोटकी आई जाए, देख ले, तो हो जाए बवाल। ठीक बा माई, हम यही लागे ले जाती बक्सा में लुकवाउब। लिया नाती, लिया, लिया, खाई लिया, खाई लिया कुट्टू कुट्टू, लिया, सेबवा काटे ही खाई लिया, संतरवा निकोले ही खाई लिया, अंगुरवा खाई लिया, मौसमिया खाई लिया, खाई लिया भैया, बढ़िया बढ़िया चीज खा, बढ़िया मोटा के तंदुरुस्त होई जा। दिया खाए है, एतना चिरौरी करत है तबो नाई खात बाटे। का बताई बहिनी, अगबई दूधवा उगार के तुरंत अपने बिटिया के दई दी थी, आधा से ज्यादा ले जाके हमरे नतिया के पियाई दे, और खौलाए के दिना भर में कुल पियाई दिया था बहिनी। और झोरा का झोरा फल फ्रूट लावा करी थी, सेव, संतरा, अंगूर, मौसमी, नरियर, पानी और किशमिश, काजू, बादाम संझा सबेरे खवावे के ताईं धरे रही बहिनी। दिन भर फल फ्रूट इनका खवाई थी, काजू बादाम संझा सबेरे, दिन भर दूध, एतना खवाई पियाई बहिनी, तबो ना एकरे देहिया लागत। देखत रही गोड़ा ओड़ा जैसे टिटिहरी के टांग भवा बा। और भाई हमार पतवा बहिनी, वका बहिनी 2 चिम्मच दूध रहत, वही में 2 गिलास पानी मिलाई के दई दी थी, उहे पियाई दिया था दिन भर में बहिनी, तबो मोटाई के कोल्हू भवा बा। हैं, बिटियवा मोटाई के बहिनी, बेटउवा मोटाई गवा बा। दिन भर उहे खाली दाल भात खवाई दे, उहे पानी वाला दूध पियाई दे, तब वनहन मोटाई कुंदा भवा है। अइया न का, दिन भर हम फल फ्रूट खवाई, काजू बादाम खवाई, दूध पियाई, तब ना इनके देही जानात। ए, नहीं तो। अब देखा ही है, इतना फल काट के लेके बैठी है, सोचत है खाई लिए हाली हाली, उन्हन दलिद्दरवे न देखे पावे, तब खाता ही ना है, हमार खुशी भवा है, बियक पाई गवा है, सूट बूट पहिर ले है। ले जाई पहिले एका हम लुकवाई, नहीं कहूँ हमार भौजी आई जइहैं, तब उनका मुँह फूल जाए देख के। हाँ, नहीं तब। जबले हमार माई नीक नीक खवावत बा बढ़िया काजू बादाम फल फ्रूट, हमहू हमरे बेटवो का, तबले मजे से ही खाबे, अपने मनसेधू क पैसा बचाउबे। हैं। ससुरा जाब बहिनी, आज नून नाई ना, त आज तेल नाई ना, त हे मसाला नाई ना, त सब्जी नाई ना, आलू नाई ना, प्याज नाई ना, हे नाई ना, होई नाई ना, यही बहिनी तबाह भई रहबे। ऐसे अच्छा बहिनी, मनसेधू हमार शहर में कमातई बाटे, रुपया बटोर बटोर बैंक में भरतई बाटे, हियाँ मजे से हम नीक नीक खात हई, उड़ावत हई, बढ़िया पैसा अपन बचावत हई, कवन टेंशन बा? न टहल करे के पड़त बा, न रुपया खर्चा करे के पड़त बा। बहिनी, मजा ही मजा बा हमार। नैहर के सुख चैन बहिनी बड़ा नीक लागे। नैहर के सुख चैन बहिनी बड़ा नीक लागे। भौजी के हई सासू, हमार हई माई। भौजी के हई सासू, हमार हई माई। लड़िकन के लागै नानी राजा, बड़ा नीक लागे। लड़िकन के लागै नानी राजा, बड़ा नीक लागे। नैहर के सुख चैन राजा, बड़ा नीक लागे। ला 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 ला। का रे हे बिट्टी, तोर दादी बजारी से आई एक झोरा सामान लइके, तहका कहन जा चली जा, कुछ खाए पिए वाला लाए होइहैं त दइ दइहैं, खाए लेहे, तैं वहीं गबैनाई के है। नाहीं मम्मी, हम ना जाबे दादी थे मांगे, हमका ना देतिन तुथु, उन्हीं बुआ के बेटवा का कुल थवावा थिन। अरे बिटिया, हम जानत हई तुहका न देइहैं, जबले न मांगबू तबले न पउबू कुछु, बिना मांगे न देइहैं बूढ़ा, हम जानत हई। जा मांग लिया, कह दिया दादी हमहू के दिया, तब देइहैं। जा बिटिया जा, जा मांग के खाए लिहू, बिना मांगे ना देइहैं बूढ़ा। दादी देइहैं ना मम्मी, अबे भगाए देइहैं। अच्छा तू जा, मांगियो और ना देइहैं तो फिर हमसे आके बताइयो। जा, जा, मांगबू ना तबले पउबू ना बहिनी, बिना जबरदस्ती के है घर में गुजारा ना है ना। जा, जा मांग लिया, ना देइहैं फिर हमका बताइयो, जा। ठीक बा मम्मी, जात हई। का बताई बहिनी, यतना हमरे बूढ़ा के आँखी के पानी मरि गा बाटे, यतना ये दुई आँखी करत हैं, यतना भेदभाव नाती और पोतन किहे हैं कि तुमसे काव कही। यही बगले बहिनी, बगले बिटिया के बेटवा का लाई लाई कुल चीज खवाई देइहैं, और हमरे गदहरन का पूछतिन नाई बूढ़ा। बतावा, ऐसे करे के चाही? आ जाए ना बहिनी, चाहे जब चाहे जहाँ जइहैं, हाटे बजारे, मेला ठेला, नात रिश्तेदारी, कहूँ से लौटिहैं बहिनी तो भर झोरा लादे अइहैं। हाँ, खाली नहीं है। लाए के बहिनी थम्हाई देइहैं बिटिया का। इनके बिटिया ले जाए बहिनी, कहाँ गाड़ लिया था, कहाँ तोप के धई लिया था बहिनी, कि तू एकदम झोरवा न तू देखे पउबू कहाँ धई दिहिन। हाँ, और वही कोठारी में बहिनी बंद कई के कब खाई लेइहैं, कब खतम कर देइहैं, पता ही न पउबू। बतावा बहिनी, यस हमरे बूढ़ा का आँखी के पानी मरि गा बा, बगले लाए के बिटिया के गदहरन का कुल खवाई देइहैं, और पतोहू के गदहरन का पूछिहैं ना। यही से करे के चाही बूढ़ा टूढ़ा का बहिनी, हाँ? यही से करे के चाही। ले, बतावा बहिनी, कमाए कमाए रुपया दियत बा हमार मनसेधू, और हमरे लड़िका बच्चा न खाए के पावे। आज पठाए है बिटिया का, अगर आज ना दिही बूढ़ा, तब जान लिया आज बवाले होए। हाँ, बहुत सबर कइ लियन बहिनी, बहुत बर्दाश्त कइ लियन। वही निहात बा ना, सिधाई का मुँह कुकुर चाटा थे। जितने सिधाई करबू बहिनी, उतने तुहे सब चहेटे रहिहैं, उतने तुहे दबइहैं। यही मारे बहिनी, ज्यादा दबे उबे के नाई चाही। जैसे बहिनी, गदहरवे रहा थे, एक दुई महीना, 6 महीना के, जबले रोते नाई, तबले महतारी दूध नाई पियौतिन। आ जब रोइहैं ना, तो जनिहैं कैसे भुखाना है। वैसे बहिनी, सबके हालत बाटे। जबले अपने हक की ताई जबले लड़बू ना बहिनी, बोलबू ना बहिनी, तबले तोहार हक केहू दे ना, दबाई ले भले। हाँ, यही ले हमारे कहत ही बहिनी, अपने हक के लड़ाई खुद लड़ा, डट के लड़ा, तब कुछ गुजारा बाय। चली बर्तन धरा बा, एक खांची बटुअर के चौकी भरे पे। गए रहन बहिनी बेथुआ खोटे, नाई कहियन के बिटिया कि गए हैं बेथुआ लावे, पलाकी लावे, त ला बर्तनवे धोए के धई दी। गए बहिनी पहले लहसुन भौरे ने कोहा रहा, ओकरे बाद लहसुन भौर के ओकरे बाद बहिनी बेथुआ खोटेन, तब लागे आवत है, देखत है खाए खाए छिछियावा बा। चली मांजी बहारी, फिर से सैती, तब लागे चूल्हा बारी। हम घरे मरी, मनसेधू हमार बहिरे मरे, ओकरे बाद न हमें कौनो खाए के सुख मिले, न हमरे लड़िकन का सुख मिले। बतावा, आज अगर बूढ़ा ना दिए हमरे बिटिया के खाए वाला कौनो चीज लाए होइहैं तो, तब जान लिया घर में महायुद्ध होए। ओ सासू लड़ूंगी जरूर चाहे जान चली जाए, सासू लड़ूंगी जरूर चाहे जान चली जाए, ओ सासू लड़ूंगी जरूर चाहे जान चली जाए। ले खाए लिया लाला, ए पुताऊ खाए लिया, हाली हाली खाए लिया, खाए लिया जौने तंदुरुस्त होई जा, मोटाई जा, हाँ। हाली हाली खाए लिया, चुकाई दिया, और जौन नखा ले जाए लुकवा के धई दे, नहीं बे दलिद्रिनिया देखे, दलिद्रिनिया के बिटिया में, ताई के मांगे लागे। बेटउवा तो हमरे जान सोवत बावा कहे। अरे नाती, कहाँ कहाँ ना करा, खाए लिया, लिया, लिया खा, फ्रूट खा, फ्रूट। फ्रूट खावा भैया, त दिमाग तेज होई जाए। हमार भैया पढ़ लिख के अफसर बन जइहैं। ए दादी ए, हमहू फ्रूट खाबै। मोरी माई रे, जौने चिजिया का डरी रहा बहिनी, उहै होई गवा। सोचत रहन हाली हाली खाई लिया दहिजरा पूत, हाही देखै न पावे, तवन आए के फाटिन परी। ए दादी, भैया नाय खात है फुलुतवा, ला हमहिन का दइ दिया, हम तूरी खाई लेबै। अरे दलिद्रिनिया के बिटिया दलिद्रिन, फ्रूटवा का है? तोका ईंटा पाथर दइ देब, उहौ तो बुकाई लेबू, हैं? पता नाहीं कहाँ से सूंघत सूंघत एनहन पहुँच जात हिन। केतना लुकवाई के खवाई अपने नतिया का। के बताइस तैसे रे दैनिया, हाही दलिद्रिनिया, के बताइस? अच्छा, तोहार माई पठाए होइहैं। मैं तो कोने कोने खड़ी होइके लखतिन रहत हिन। बूढ़ा कहाँ जाती है, बूढ़ा कहाँ आवती है, बूढ़ा काव लावती है। उनका नजर हमरे ऊपर रहत है। हाँ दादी, हमार मम्मी पठाइन ही हमका। कहिन दा तोहार दादी आहिन बदाली थे, टिब्बी लइके आहिन, दा मान ते खाई लिया। ला दादी, दे दे फुलुतवा, हम खाई ली। तुल हम खाई लिया दादी। नामू, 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 नामू। भाग जाए दलिद्रिनिया, ना मार दुई थपरा खंजड़ी अस मुँह लइके हरिया जाए परब। हैं, फुलूत खाई है, फुलूत। मुँह बात है फुलूत खाई ला। भागी जाए हियाँ से। फुलूत हम अपने नातिक ताई लाए है, तहरी ताई लाए है। भाग हियाँ से। हाँ, हाँ। आ जानी कहाँ से लखती रही है, पहुँच जाथिन लब्बा से। भाग, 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 भाग। दादी, हमका फुलूत ना दी। दादी, मम्मी तो बताए देबा। दादी, हमका फुलूत ना दी ना। हाँ, हाँ, जा बताए दिया मटका से। का कर ले है मटका, का उखाड़ उखाड़ ले है, जा, जा बताए दिया, जा। माई नाही तो दलिद्रिनिया। जा, जा बताई दिया, देखित का तोहार माई कइ लिया थिन। जा, ना दिया। का भा रे बिट्टी, का भा? नाई दिही बूढ़ा? का लाए रही, नाई दिहिन? ए दादी, एक भलिया फुलूत काट के डाले रही, आ ननकू खवावत रही। काट ले, खा लिया भैया, खा लिया। मैं खात नाई ले। उनके मन जबरदस्ती ठूसत रही। तब ना खात ले। हम कहे, "दादी, हमका दे दिया, हम तुल खा लेबे।" तब हमका ना दे मम्मी, अत्ता फुलूत ना दे दादी। नाई दिही बूढ़ा फ्रूट? मारे हैं ये बुढ़िया, अत्ती मचाई देहे हैं। बतावा बहिनी, मनसेधू हमार कमाई कमाई दियत बा, मोरिया मोरिया धरती हुई बूढ़ा, जौन हुअत बा तौन बिटिया खरीद खरीद दियत है, रुपया, पैसा, कपड़ा, लत्ता, जूता, चप्पल, कुल बेसावत है बिटिया के, बेटवा की ताई, बिटिया की ताई, आ हमरे के दहरन का झूठा ना कुछ पूछती है, कुछ लावत ही वह ना हाथ धरे, ना कबो हमरे लड़कन के ताई कपड़ा लत्ता खरीदे। हो, उनका बेटा बहिनी भाई 4 साल का बा, उनका नाव लिखाओ बिना काज रहा है, गई नाव लिखाए आई उनका। अब हमरे बिटिया के 6 साल का होइ गया भाई, ओकर पढ़ाई नुकसान होत बा। कहन अम्मा लिखाए गए हो ना हुआ, कहीं अबहिन जरूरी ना ना नाव लिखावे का। चल थाई यही लागे बूढ़ा के लगे। आज हम कुलवारा न्यारा कइन लेबे, आज या तो आर या तो पार। हाँ। चल बिटिया चल, चल यही लागे चल तो बताइए बे बूढ़ा के। आज खुन्ना समारे चढ़ा बा खूब कस के। कहो ए बूढ़ा, का तू चाहती है? आज साफ साफ हमें बताई दिया। का हम चाहत है मटका? का चाहत है, आई गए हमसे लड़ाई तू? काहे ना लड़ाई आई बूढ़ा? दुई अखी करती है, बहुत नीक करम करती है तू। बिटिया हमार आई रही मांगे फ्रूटवा, तो काहे ना का दिहु? मने तहार बिटिया कह दीस कि दादी नाय दिहिन, तो तू मानी लिहु? दिहन नाय है का पूछा? गबर गबर खाई लिहिस, तब के कहत बा दिया नाय किहिन। पकड़ के झटवा उखाड़ी ने अब नानी के। करे दिहन नाय है तही का? करे बिट्टी दादी दिहिनी फ्रूट तही का खाए का? नाय मम्मी, अत्ता नाय दीनी। हमरा देखा, हमरा मुँह में कहूँ लाग बा? देखा, आ, आ। तौ नाय लाग, नाय खाए मम्मी, दिया बा नाय दिहिन तो तौ खाबे। धूत बोला था इन दादी, धूत। भगाए दीनी, कहीं दा, हाँ, हाँ, भाग दा। सुनियो बूढ़ा, सुनियो, जब देहन नाय है तो कहाँ से खाई ले? झूठे कहत ब्याऊ। अरे जा, जा मटका, ते झगड़ा के जड़ हेरत है, झगड़ा के जड़, कि कौनो जड़ पाई तो झगड़ा करी। अरे हमार बिटिया आए गे बा ना, तो तोरे पानी पड़ गे बा, तोर जीव सांसत में आए गे बाटे, जब से उ हियाँ रुकी गई बाटे। तो जरा था ऐसा जरू, हम सोचा था बिटिया के भगाई दिया, तो बिटिया के ना भगाओ, हमार बिटिया यहीं रहे और नतिया हमार यहीं पढ़े, यहीं खर्चा पानी दिया बाय, तैका देखे खो दिया, नहीं देख देख ऐसे आँख फोड़ ले। हे बूढ़ा, तू अपने बिटिया के राखे रहा, चाहे नतिया के राखे रहा, चाहे पढ़ावा लिखावा, चाहे यही अफसर बना, वैसे हमसे मतलब नाई ना। लेकिन जब हमार मनसेधुआ कमात बा, तो काहे हमरे मनसेधुआ कमइया तू कुल धई लियत हऊ? मनसेधुआ कमइया हमरे ना लिया, हम कुछो ना बोलब, हम अपन लड़िकन के खर्चा देख लेबै। अब्बा लाई लेहु, तोहार मनसेधुआ हमार बेटवा ना हुए? बेटवा कमाही इनका दई दी नानी का। दुई अँखी करती हउ, बिटिया का नाती खर्चा देखती हउ, हमें पूछती ना हउ, हमरे गदहरन का ना पूछत हउ, तब कैसे काम चले? काम चले या ना चले, हमसे ऐसे मतलब नाहीं ना, हैं? हमसे ज्यादा नौटंकी झारिउ ना। का भा रे माई, का भवा, का बा हियाँ हुअत बा? तुमसे केतना दाई हम कहन कि तोहार माई दुई अँखी करत हिन, कमाए कमाए पैसा दई दिया थे, न हमार कौनो खर्चा दिए, न हमरे गदहरन का दिए, लेकिन तू विश्वास नाहीं करत रहा। ले अपने आँखी देख लिया, वह थरिया भर के फ्रूट लइके बैठी हैं, अपने नाती खवावत रही, बिटिया हमार गए माँगे लाग, ओका दिही ना, मार के भगाई दिही। मार के भगाई दिहन, अरे मोरी माई रे माई रे, मोरे बापा, एतना झूठ। अरे काहे झूठ बोलत है मटकी? का झूठ बोलत है? बूढ़ा डाँट के भगाई हो कि ना भगाई हो? हाँ मम्मी, मालिन ना है, डाँट के भगाई देनी। देखा जी, देखा, मन थे हमरे बतिया के न विश्वास करा। का तोहर बिटिया झूठ बोलत बा, के तोहरा झूठ बोले? आ इहे ना, सुना, बिटिया 6 साल का होई गए बा, तू से कहन नाव लिखाई दिया, तू कहे माई से कह दियो, माई जाए लिखाई दे। इनसे कहन, अम्मा हो, बच्ची 6 साल का होई गए बा, एकर नौवा लिखाई दिया, जाए पढ़े लिखे। त कहीं अबहीं एकर उमर नाय भवा नाव लिखावे का, नाय ले गई नाव लिखावे का। आ उहाँ इनके बिटिया के बेटवा अबहीं 4 साल का बा, गई उनका नाव लिखाई दीन प्राइवेट स्कूल में, मॉन्टेसरी जौन सबसे बड़ा स्कूल बा एरिया का। नाव लिखाई, फीस जमा करी, एडमिशन फीस जमा करी, ड्रेस खरीदिन, बैग खरीदिन, कॉपी किताब खरीदिन, आ एक झोरा भर के फल फ्रूट लइके आइन, आ लाइके अपने बिटिया के दई देही, धई लिहन इनका बिटिया बक्सा में, हमरे सबका आँखी देखे के मिले ना। का रे माई, ये ऐसे ते करबी? का करत है, का करत है? तू मेहरी कहे में लाग गया? मेहरी तुहार कान भर दिस तो तू उड़ाई लागे, हाँ? मैं केहू कहे में नाई लागे बा माई। जब हमरा बिटिया के एडमिशनवा लेट हुआ बा पढ़ाइया, तो ओकर एडमिशनवा काहे नाई करायू? जब ओकर करावे गए रही 4 साल का बा, तो वही लागे वहू कराई दे हो तू, हमें कौनो दिक्कत ही ना होत है। अरे कौनो जरूरी बाटे अबहीं से नाव लिखाए के पैसा फूंके का? बिटिया हुआ 2-4 साल के बाद नाव लिखाया। अब वो बेटवा हुआ, नाती हुआ, लिखाए दिहन, पढ़े लिखे आगे बढ़े। वाह माई वाह, बहिन का बेटवा 4 साल के बा, तो तोहे इतनी बड़ी शौक बा कि नाव लिखाई दी, पढ़ाई लिखाई आगे बढ़े। आ हमार बिटियावा 6 साल के बा, तो ओका कहत यहाँ 2-4 साल के बाद नाव लिखायु। अबहीं हर्जा नाई ना। मने यही ताई कमाए कमाए तुहे पैसवा दिए थी कि माई अपने हिसाब से घर दुआर चलावा। हम जानत हई ना, तू लाग गया मेहरी कहे में। हाँ, लाग गया। अबले ना कुछ बोलत रहा, मेहरी चढ़ाई दी, तू चढ़ ही गया। अब हमसे हिसाब लेबा। जब तू दुई अँखी करती हऊ, हमरे परिवार के बारे में कुछ सोचती ना हऊ, तब हमें बोले के ना पड़े माई। तू जवन खर्चा किए हुआ, खर्चा किए हुआ, और जवन हमार बचा हुआ पैसा हमें दिया, हम जाई अपने बिटिया के नाव लिखाई, अपन देखब अपन परिवार। केस जवन बचा हुआ, कुछ नाहीं बचा बा, पैसा नाहीं ना हमरे लगे। जा, मेहरी कहे माहे जा, लिखावा ना। का रे माई, ई बताओ, 50-60 हजार हर महीना कमाए के दी थी, तो कई का दे कुल पैसवा? मान थई आधा खर्चा कई दे होबी, आधा तो बचाए के धरे होबी, उहे हमें दे दे। जब कहा था एक्कौ नाहीं ना हमरे लगे, आ होबो करे तो ना दियब। जा, जा मेहरी कहे में लाग है, जा, जा चलाओ अपन परिवार। देख लिया, देख लिया अपने माई गुण, बहुत अपने माई के ऊपर विश्वास करत रहा, अब लिया मजा। हाँ। एकरे माने हमार मेहररुआ सही कहत रही ही, गलत थोड़ा कहत रही। तू दुई आँखी करत हऊ। चल ठीक बा माई, जवन केहे तवन केहे, बढ़िया केहे। अब आज से हम आपन परिवार लइके अलगे रहब। अब हमसे कौनो चीज से मतलब नाई ना। 2 साल हमार नौकरी लागे भवा, 2 साल से तुमका हर महीना 50-60 हजार कमा के दियत हई, एक्को पैसा तू हमें देहे ना हऊ। धरे हऊ ठीक बा, धरे रहा, धरे रहा। अब हम आज की तारीख से अलगे बनाउब खाब अपन परिवार लइके, और ना हम एक पैसा दियब, और ना तोरे सबसे कौनो मतलब बा हमार। हाँ, हाँ, जाओ छिन्नी गाड़ू जा, मेहरी कहे में लाग के ना जा अलगे बनावा खा। हमार बिटिया, हमार दामाद, हमरी ताई बहुत आया है, हमरी ताई काफी आया है। हैं, तू दू जने ना देखबा त हमार बिटिया दमादवा ना देखिए, हमार बिटिया दामाद हमका तारी देई है, हैं। तू जवन कहत रहिउ मलकिन सही कहत रहिउ, लेकिन हम तोहरे बात के विश्वास ही नाहीं करत रहन। लेकिन अब हमार आँख खुल गए, अब आज से अपने सबका सिस्टम अलग, चल के बनावा खा, और जौन दुई पैसा कमा के लाओ धरा। हाँ, हाँ, जा, जा उड़ाओ छिन्नी गाड़ू, उड़ा मेहरी के हमला के, जा। देखित केतना दिन उड़ा था। हमरे ताई हमार बिटिया दामाद काफी है, जा। हाँ, हाँ, ठीक बा माई, ठीक बा, जवन तू चाहत हऊ ना, उहे कह दिया थई। हाँ, जात हई, अब देखी तोहार बिटिया दामाद तुहे केतना संभारा थे। चला मलकिन, आज से चूल्हा अलग, ये अपन देखा, हम अपने सब आपन देखी। चला बिटिया, चला, अबले बहुत तरसिउ, अब तोहरी ताईं हम खुद चिज्जी लइके आउब, अब खायु। का रे हे माई, ई बताओ, भैया भौजी का अलग कइ दिहे, अब तो भैया पैसवा ना देइहैं कमाई के, तो कैसे खर्चवा चले अपने सबका? अरे तू टेंशन काहे लिहे हो बिटिया, दुइ सलिया के रुपयवा बैंक में बटुअर बटुअर धरे नाहीं हई, महीनवा के 10-15 हजार तक खर्चा करत रहेन, बाकी बैंकवा में भरे न हई, उहै निकाल निकाल खर्चा करा जाए। हाँ, तब ठीक बा रे माई, हम तो कही पैसवा ही नाहीं न। नाहीं, नाहीं, तू टेंशन ना लिया बिटिया, रुपया धरे हई बैंक में, नाती के अपने पढ़ाउब, आ नीक नीक लाई लाई खावा जाए, जाए मोटकाऊ। आह, ओह, अरे माई हो, अरे बपई हो, आह, आह, अरे राम हो, अरे जियरा निकरा, अरे दादा हो, अब काव करी, आय, हाय राम हो। अरे माई, का भा तोही का? अरे बहिनी, पूरी देहिया में बहुत जोर पीरा बा, करेजवा फाटत बा। आह, अरे बहिनी, अरे बचब ना, लागत बा हम मर जाबे। अरे राम हो, अरे माई हो, आय। अरे माई, टेंशन ना ले, हम हई। चल, तोरी ताईं दवाई लइके आई, अब्बे ते ठीक होइ जाबे। भाई, हम हई माई, तोर सेवा पाती करे ताईं, ते टेंशन ना ले। चल उठ, उठ, चल यही लगे तोर दवाई लइके आई देखाई के। आह, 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 अरे राम हो, अरे बप्पा हो, अरे हम मरि जाबै, अब ना बचबै बहिनी। आह, नाही माई, त चिंता ना करू, चलत हई तोर सुई दवाई कराई दियब, लाइके सेवा पाती तोर करब बढ़िया से, चंगी होइ जाबी, टेंशन ना ले। देखा डॉक्टर साहब, का भा बा हमरे माई का, इनके देहिया में उलझन परी बाटे। परेशान मत होइए, इनको घबराहट हो रही है और ज्यादा कोई दिक्कत नहीं है। कमजोरी है इनके शरीर में, कमजोरी। और थोड़ा सा इनको टेंशन भी हो गया है, लगता है कुछ ज्यादा सोचने लगी हैं। आप चिंता मत करिए, मैं पर्ची बना के दे रहा हूँ, जाके दवा ले लीजिए। बढ़िया टॉनिक लिख दे रहा हूँ, सिरप लिख दे रहा हूँ और टेबलेट भी लिख दे रहा हूँ। ले जाकर अच्छे से खिलाइए, एक महीना परमानेंट दवा कराइए, ठीक हो जाएंगी। अच्छा ठीक बा डॉक्टर साहब, आज वाली दवाइया के कितना खर्चा लागे? आज आपको सिरप उरप लेना है, इसलिए 1000-1200 लग जाएगा और कुल मिलाकर 15 से 20 हजार खर्चा लगेगा इनकी पूरी दवाई का। ठीक बा डॉक्टर साहब, आप इलाज शुरू करें और पैसा टेंशन ना लिए। का रे माई, तोरे खतवा में खाली 2000 बची रही, वहमा से 1500 के तोर दवाई लइ लिहन, 500 और बची बा। अब कहाँ से दवाई आई? ए बहिनी, गवइहा से कहि दिया पैसा वैसा भेज दिए, लइ दिया हमार दवाइया ठिकाई जाई बिटिया। हाँ माई, सही कहत है, वनही पैसा मंगाई ली और दवाइया तोर कराई। इतना दिन तक ते हमरे सबका संभारे है, तब कम से कम तोर इलाज तो कराई दी। अच्छा माई, तैं आराम कर, दवाई खाए है, अब हम उनसे फोन बतलाई के तब वही लगे पैसा मंगाई थी। हेलो, हाँ जी, ठीक है? हाँ, हाँ, मालकिन, हम भले हई। कवन हमें टेंशन बा? कमात हई, खात हई, रुपया बचावत हई। आज सतवा साल होइगा तुमका नैहरे में रहत। बढ़िया, हम हियाँ रुपया कमाए कमाए बचावत हई, बैंक में भर लिहन रुपया, और हुआँ तू बूढ़ा के रुपया खर्चा करावत हया। जान लिया, अपने सबके फायदा ही फायदा बा। हाँ जी, अबले तू जैसे जैसे कहे वैसे वैसे करेन, कौनो दिक्कत ही नाहीं भई, लेकिन एक ठो प्रॉब्लम I गई बाटे अब। काहे, का भा, बूढ़ा मरि गई का? चुप रहत्या, गजबै है तू तो। यह कुल कहबा का? हाँ, तब भवा का बतउबू? अरे अम्मा बहुत परेशान है, इनका तबीयत बहुत खराब बाटे। अब जानते हैं भैया अलगे होई गवा है, वो पैसा देते ना, सुई दवाई के पैसा देबे न करिहैं। हाँ, तो तू कहे का चाहती हो, साफ साफ बतावा। ई कहत हई ना कि डॉक्टर कहे हैं 15-20 हजार लागे माई के दवाई में, तो पैसा भेज दिया, माई के दवाइया कराई दी। का कहे मलकिनिया, 15-20 हजार? हाँ, डॉक्टर कहत रहे 10, 15 या 20 हजार तक लागे, अपन अच्छे से ठीक होइ जइहैं, तो भेज दिया पैसवा। का रे मलकिनिया, जौने चालाकी के मारे तोहका हम नैहरे पठाए हई 6 साल, 7 साल से, कि नैहरे में रह के बूढ़ा के रुपया खर्चा कराओ, हमार सारी रुपया बचे, हम जौन कमाई कुल बचाए बचाए बैंक में धरी, बटुअर के लइके आई, घर दुआर बनवावा जाए, दुकान फाटक खोल के अपन जिंदगी की नई शुरुआत करा जाए, तब ते हमार रुपया फुकावे पे लागी है। अच्छा, ई बतावा, 7 साल से माई हमरे सबका जियावत पालत बिया, तोरे बेटवा के नाव लिखाई दी, बढ़िया स्कूल में पढ़त बा, हमरे सबका काजू, बादाम, सेव, संतरा खवावत बिया, अच्छे से हमरे सबका देखत बिया। अब आज बीमार होई गए तो ओका हम खर्चा करे ताई डराई? सुना मलकिन, पगला जिन, पैसा ना फूंका, चुपाई मार के गाड़ी पकड़ा और गेदहरा लेके घरे पहुंचा। ई का कहत हा जी? माई हमार परेशान बा, हम ओका छोड़ के चली आई? और का करबू? इतना मेहनत से रुपया कमाए कमाए बटोरे हई, चलबू फूकबू अपने माई के दवाई के पीछे? कल्ले म चली आवा, उनका बेटवा पतोह वहीं झेलइहैं। हैं? लेकिन लकिन फकिन कुछ नाय मालकिन, कुछ हुआँ तुहें मिले के नाय ना कि हिस्सा हसिया तुहें मिले। हिस्सा हसिया उनका बेटवा पतोह लेइहैं, तो तू का करे रुपया खर्चा करबू, का करे हुआँ समय वेस्ट करबू? देख मलकिनिया, जबले खर्चा नाय लागत रही, जबले बूढ़ा रुपया लगावत रही तोहरे ऊपर, तबले रहियो। अब अपने सबका रुपया लागे लाग, अब कल्ले म खसक लिया हुआँ से। हाँ, सही कहत हा जी। और का मालकिन, तिनची दिमाग लगावा, जबले रुपया मिलत ही रही, तबले रहियो आराम से। अब अपने सबके रुपया खर्चा करे के समय आवत बा, तब भाग आवा। वही अहैं उनके बेटवा पतोह अपन झेलिहैं, ना करिहैं तो गाँव देस खुदे हँसे कि वो बुढ़िया खवावत ना है, बुढ़िया के दवाई ना करावत है। सही कहत हा जी, हियाँ रहब तो रुपया खर्चा होए माई के दवाई में, एसे अच्छा चली आवत है वहीं। अब अपन भैया भौजी रहिहैं, करबै करिहैं झक मार के। हाँ, तुरंत सर सामान बांधा, हम गाड़ी पठावत हई घरे से, चली आवा बैठ के। हाँ, हाँ, ठीक बाटे, पूरा सामान बटोरे है 5-6 साल बाटे, एक ठो डीसीएम बुक कइ दिया और पठावा, हम चली आई। मालिक हमारा सही कहत है बहिनी, आ जब हिस्सा हसिया भाई भौजाई लेइहैं, कुल लेइहैं, इनके सब तो का करे हम रुपया खर्चा करी? अरे, 5-6 साल अपन माई हमार देखत रही, हमरे लड़का के पढ़ावत लिखावत रही, हमरे सबका अच्छे से निक निक खवावत पहिरावत रही, तो रहत रहन। अब पैसा लागत बा, माई खुदे ना ठेकान बा, जौन पैसा बटोरे रही, खर्चा होइ गवा। अब ओकरे लगे खुदे ना पैसा बा, का करे हम रुकबै करी? चलत हई अपने ससुरे बहिनी, अपने घरे दुआरे, अपन घर दुआर संभारब, यही झेलिहैं हमार भाई भौजाई। अरे वाह, बहुत अच्छा, बहुत अच्छा। देखियो बहिनी, देखियो, बहुत बूढ़ा कूदत रही बिटिया के बल पे। अब मजा आए बूढ़ा का। जाए दिया बहिनी, जाए दिया, जाती है जाए, हमहू न जाब बूढ़ा के डाँड़े, तब बूढ़ा का पता चले, हैं, कि बिटिया या पतोहू में भेदभाव करे का और नाती या पोता में भेदभाव करे का का परिणाम होत है। माई, हे माई, हम जात हई। जात हई? कहाँ जाती हऊ बहिनी? दवाइया लावे? हमहू चली कि ले अउबू अकेले? दवाइया लावे नाहीं जात हई माई, जात हई अपने घरे। अपने घरे? ई का कहती है बहिनी? मने, एतनी जोर हमार तबीयत खराब बा, हमार मरन जियन लाग बा, न हमरे आगे केहू बा, न पाछे केहू बा। ये संकट में छोड़ के तू जाती है अपने घरे? ए माई, हमार बूढ़ा बहुत परेशान है, फोन आइल है हमरे ससुररिया से, त का करी, जाई ना? जाए तो परबे करे ना। कहो बिटिया, ई बतावा, हम तोहरी जाती अपने बेटवा से, अपनी पतोहू से अलग होई गए, उन्हन से तीत होई गए। अब आज दिने तू हमका छोड़ के भागी हयू, उहो इतनी मुसीबत में जब हम परेशान हई। अरे बहिनी, रुक जा 10-15 दिन, हमार दवाइया कराए दिया, सही होई जाई। दुइ कवर अपने हथवा बनावे खाए लागी, तब वही लागे चली जाई। अब रुक जाब, त हमरे रुपया खर्चा होए, रुकब उकब ना। हे माई, ननकने पापा बहुत बिगड़ा रहे, कहत रहे हम गाड़ी पकड़त हई, तुरंत घरे पहुंचा, ना फिर ठीक ना परे। जाबे ना माई, त यही चलाई है, फिर बवाल करी है। बूढ़ा हमार बहुत ज्यादा परेशान है माई, हम रुकब ना एकदम, हम जात हई। कहो बिटिया, इहे करे के ताई तू रोज चुगली कई के बढ़ाई चढ़ाई के हमरे पतोहिया से हमें लड़ावती रही, हैं? तीन के तेरह कई के हमरे पतोहिया के नजर में हमका तीत बनाई दियो। अब आज छोड़ के भागी आयो, आज दिने हम केके सहारा रही? हम कुछ ना जानित माई, हमार बूढ़ा बहुत जोर परेशान है, और ननकने बाबू बिगड़त है, हम जात है, अपन ही देखा संभारा। हे बूढ़ा, हम जात हई अपने घरे, जिया आ चाहे मरा। अरे मोरी माई हो माई रे मोरे बापा, अरे ई त असिलका नाग निकरा, असिलका नाग। एका त जैसे उहे कहा नाई ना कि सांपे के बच्चा के केतना दूध पियावे, वह डसबै करी है। दहिजरू का नाती, यनके चक्कर में अपने नाती नातिन का हम पूछत तक नाई रहन, उन्हन का ताकत ही नाई रहन। आ ये उछिन्नी गाड़ू कहत है बूढ़ा, जिया चाहे मरा। ए, हम जात हई अपने घरे। चल मम्मी चल, बथा फूट जाए नाई तो। चल जल्दी बैठी जाए। जात हई रे माई, पहुँचब त फोन कई दियब। रहाई दे, त पूरी जिंदगी हमरे लगे न फोन के है। त जा। जा, अब तो हइये, कहिया रुकब। अब तो हमरे लगे पैसा बटोरिन का बा, अब का करे रुकब ही। देखियो अम्मा, देखियो, अबहीं अँखिया खुली कि नाहीं खुली? अरे दखिनाही, तै सही कहत रहे बहिनी कि बूढ़ा तू दुई आँखी करत ही है, एक दिन तू भोगबू। आज दिने हम भोगत हई बहिनी, इतने हम बीमार हई तब हमार बिटिया छोड़ के भाग गए। अब हम कौन मुँह लगाए के अपने बेटवा पतोह के बारी जाई? कौन मुँह लगाए के हम कही कि भैया हमार दवाइया कराई दिया, दुलहिन हमार सेवा पाती कई दिया, हम ठिकाई जाई? यही के मारा तुहे समझावत रहन अम्मा, बिटिया पतोह के एक्कै भाव दिया खा, नाती पोता का एक समान माना, लेकिन नाही। सही कहे बहिनी, हम अपने नाती और पोतन में बहुत भेदभाव किहन, यही के जाती आज हम घुलत हई, आज हमरे आगे पीछे केहू नाई ना। काव कही रे मलकिनिया, महतारी हुए, इनका दुखव ना दिया की जात बा हमसे। खाना पीना बना के टाइम पे दई दिया किहू, चाय नाश्ता टाइम पे दई दिहू, और तिनची तेल वेल लगा के मीन दिहू, कपड़ा लत्ता धोए दिहू, नहवाए दिहू, और बिहान पैसा दई दिहू, जाके दवाई लाई दिहू। जौन हमार फर्जवा हुए तौन हम कई दिया थई, और जौन वही कहीं तौन भोगबे करी है। और तुही जौन करे के होए तुही करियो मलकिन, हम तो माई से बोलब ना कुछ दिन, कम से कम इनका एहसास तो हुए कि हम गलती करे है। ए बहिनी, हमका तो अपने गलती के एहसास होइगा, हम अपने गलती के सजा पाई गए बहिनी। हाथ जोड़ के निवेदन बा बहिनी दीदी लोग कि आप सब जनी हमरी खान ना करत जाया, बिटिया और पतोह में भेदभाव, नाती पोता में अंतर। तो बहिनी, जौन गलती हम करे है, वका तोरे सब जनी न दोहरावत जाए, ताकि सबके परिवार में सुख शांति रहे, अच्छे समाज का निर्माण हो सके। तो हाँ, तो भैया बहिनी दीदी लोग, वीडियो कैसा लागा आप सबका? वीडियो नीक लाग हुए तो वीडियो का लाइक, शेयर और प्यार भरा एक कमेंट जरूर लिखा जाए। चलते ही भैया बहिनी दीदी लोग, फिर मिला जाए अगले वीडियो में। तब तक आप सब खुश रहा, मस्त रहा और देखत रहा हमारा कार्टून कॉमेडी चैनल।